देख लियो भैया बहिनी लोग, अब गरियाई तो गौवा भर कहिहैं कि गरियावत ही, मोटका बहुत बेकार ही। अब गरियाई ना तो का करी हम? कोहड़ा, सरपुतिया, लौकी कुल पिछुआरे हम बोए रहन और चार छह कोहड़ा फरि गए रहा तो तूरत नाई रहन हम कि दुइ चार दिन बाद सराद करे के है, तब तूरब कोहड़ा। वही लागे सादा सब्जी बनाई सूखी वाली। हमरे जौन अजिया बाबा रहे, उन्हें कोहड़ा के सब्जी बहुत नीक लागत रहा। यह सोच के तूरेन नाई एक्को कोहड़ा कि रहइ दिया, एक्के लागे तूरब, वही लागे सब्जी बनाई। इतना दिन से जोगाए रहन हम, रोज संझा के हम लइ जाके सुबेरे पानी छोड़ी कोहड़ा मा। का जनी कौने भतार काटी के देख के नाई रहि गवा, कुल कोहड़वा तूर ले गई है, एक ठो छोट के बतिया खाली छोड़ गई ही। केहू केना कबारे में पाती नाई छुए जाइत हम। अब भतार काटो लोग, हम जौन बोए बैठाए रहब, ओका छोड़िहैं नाई। ले गई भतार काटो तूर कहिया, जबान आपन दाग लिही। अब चली हम बजारे से खरीद के लाई तब बनाई। का हुआ बड़की जीजी, का होई गवा? अरे का होई गवा, का बताई तोहरन का? घर में घुसर जाबो तो नाई निकरबो कि लाओ केना कबार देख ले, अगवारा पिछुआरा देख ले। अरे का भे बड़की जीजी, बतइबो पहिले बतिया? देखत हियो, कोहड़वा छोड़े रहन कि सरदिया मइहाँ कामे आई, कौनो कुल तूर ले गवा, एक ठो छोड़ी सह छोट का। जाओ बड़की जीजी, तोहार तो चिल्ला का आदत परि गा है, बिना पूछे जाचे घरे जा चिल्लाए लागत ही तू। कहिया सजग दखिनहिया तूर के लइके गई है कोहड़वा, अरे का छोट रहा तो कही सका रहा दी परा। भतार काटो नहीं का। माई लोग बतावे के नाई चाहे तोहरन का कि कोहड़वा हमरे तूर के लाए हैं। मने एको दाई पूछियो नाई, पहिले गरियावे शुरू कइ दिहु तू। उ तो हम लीपत रहन घरा, त सुनेन कि बड़की जिज्जी केका बोलत ही, जाई देखी त। वही दखिनहिया अगोरत ही कि आवे बतावे बड़की जिज्जी काव बनी वनी बनाई वही लागे। हमें तो बड़ा चिंता होइ गया ललका, जे सुने होई त काव कहा होई कि केतना गरियावत ही जुनिया। हम तो कही जैसे करैलवा कौनो तूर ले गए रहा, वैसे कोहड़ो कौनो तूर ले गए। ई खातिर हमरे रिस लाग गए जब देखेन नाई एको कोहड़ा। काहो बड़कनू नाई सुनिन बड़की जिज्जी, नहीं तो बड़कनू अब्बे चार गारी तुहुक देते। अरे ललकी देखे उनके काने तक भनक ना जाए, नहीं तो अब्बे कहिहैं कि तोहार गाला बहुत तेज है। आ छोड़ो कुल बात बड़की जिज्जी, केहू से नाई हम कहब। और दूधवा कैसे कहे हियो दिए कहिया, खिरिया कैसे बनी? दूधवा तो हम कलिहे जनाई दिहे रहे नरदाहे कम्मा से कि लागी भैंसिया तोहार तो दई दिहो। अब चलो बड़की जिज्जी, और कुल चीज बनावा जाए जल्दी जल्दी, अब भैंसिया उनका लागी तो दूधवा दई जइहैं वह। ओहो झिनकू बप्पा, तू यहाँ घूमत है, नाई कहो कि सरदिया करे के जाई सामनवा कुल ले आई। अरे मोटकनो, हम घूमित है, आए रहन देखे कि ये छपरवा सरक गया है ऊपर से, तो ला कोनो मेर का धई दिए। जाओ पहिले कुल सब सामान लेके आओ हमरे बनाई, ओकरे बाद महिया तू छपरा छपरी समकिहो। आज 10 दिन होई गए गिरे, अभी तक नाई देखात रहा। अरे मोटकनो, घर में गई ओक्को दाई तू देखियो कि तोहार सामान आया है? घर में काव देखी, तू देखी थे यहाँ वहाँ घूमत हो तब से। अरे मोटकी, काहे दिमाग खाए है, जा देख पहिले कुल लायक सामान धई दिहन है। और मोटको तू सराद सराद काव लगाए है? जिंदे पे हमरे आजी बाबा के तू पनिये नाई दिहू, मरे पहिया तू सराद करे जाती हो, उन्हें पानी खाना खियावे जाती हो तू। समसे कहियो दाल भात रोटी सब्जी चारों चीज तो बना के दिएबे नाई किहू। आज नाई हईन त फुलौरी, पकौड़ी, जलेबी, समोसा, चाउमीन, खीर, पूड़ी, पनीर तू बनावत हियो। हम नाई सराद करे कहन है, माई तोहार हुआ, काती हमार सलिए करीत है। तो माई हमरे तो दाल भात पूड़ी सब्जी खीर बनावत रही, तो वह तुहूँ बनावे के रहा। एक बात जान लिया झिनकू बप्पा, हमरे सरादी में नाई लगावत हो कुल सामानवा, तोहरे आजी बाबा के सराद हुआ था। कुल कह के देबो करी और चार ठू बतियो हम मिले। देखो मोटका गुस्साओ ना, चटवा चाउमीनिया फुलकिया जिलेबिया कुल अपना खत्ती मंगाए हुआ तो इहो बताई दियो। अब गुस्सात काहे हियो कहे पर? हाँ, हम अपना खत्ती मंगाए हैं, हमें नीक लागत है, हम वह खाबे। अब ऐसे बताई दिया हुआ तू तो संझा भर में ले आइत। अब सरादी के सामान कुल आने गए रहन तो वही बिचौ में तू हो कुल जना के बैठी रहू। अब दुकान वाले पूछत है, "भैया, ये जुनिया तुम्हें एका कुल के कौन काम लाग गए?" तो बताएन, "भैया, हमरे आजी बाबा के सराद हुए जात है।" तो जाना थी दुकनिया वाले का कहिन, "भैया, तोहरे आजी बाबा भगत रहे, कहियो चाट फुल्की खाते नाई रहे, तो आज चाट फुल्की खवैबो तू?" अरे बड़की जीजी, बाद में बतवाई लियो बड़कनू से। पूड़ी उड़ी हमरे छान बहन, चलो खिरिया बनाए देती, दूधवा लेके आई। वह अम्मा अगोरत हई कि कहाँ रह गई मोटकी। जाओ ललका, तोहरे सब बनाए बनाई लियो, हमरे बस के नाई है कुछ। अरे हमरे कुल बनाए हैं बड़की जीजी, खाली खिरिया भर बनावे के है। हम कौनो चीज बनावे किनारे नाई जाबब। हम ही कुल करबो करी, हम ही बेजाहदार रही, हमरे बस के नाई है ई मेर। का भा बड़की जीजी, बड़कनू से झगड़ा होई का? जौन करत ही तोहरे सब जाओ करो, बाद में बताई।